तेरी आंखें हैं मधुशाला, इस पर शेर लिखूं या गजल। दूर होइ गई, वहाँ मुड़वा चढ़ के बैठ लियो। हरामखोर, तोरे नाई बिलगात है, जब आदमी बाहर से आए तो पानी लाइ के चाहिए, जा पानी लेके आओ। यह देखो, मुँह कस बनावत ही, जैसे बनरिन। हे भाभी, हमहू खत्ती एक गिलास ले आयो। आइ गे राजा मुमताज अली, आइ गे कमाए के, आइ गे, बियड़वा बोयो? मशीनिया खराब है तो कौन मेर बोई दी? हमसे ज्यादा करबा तो मारब बत्तीसी अंदर होइ जाई ससुरो। मिस्त्री नाहीं बुलाए ले पूछो? कहाँ मिस्त्री मिलत है, मिस्त्री बुलाए ले? सियावन डिहवा में यहाँ चार पांच मिस्त्री वैसे फालतू में यहाँ घूमत हैं। हेलो। हमें तो नाहीं मिले है एको। नाहीं मिले हैं हमें एको। तुम्हें का मिलत होइहैं? इन्हें कहाँ दिया थी, इन्हें कहाँ दिया थी, ये पानी पिए सार? जब तक बियाड़ा ना बोए पाओ, तब तक पानी धानी सब बंद तहार। जा सारे ही हाथे कोड़े मिस्त्री हेर के लाओ। हरामखोर, कुछ समझ में ना आए। अब तू का ताकत ही हो, बिलार घती। मारब बस फूट जाबो। मिस्त्री। का हो? बड़ा मोथा है हो। अरे, एमहन का है यार, पाड़े खेतों गेन हा ना। हाँ। मह मोथे मोथा देखाए बाबू, बहुत घास रहा, कचाए गेन। हम तो कहनी है मेरा खेत ना मिले। अभी है आराम से, अच्छा खसकावा करो, का करे? हमरन के का लेना देना है, देहड़िए बनावे के बन जा कौनो मेर। तब? दिक्कत ना है, अब फिर कहबो दूसरे का ले लियो ठेका यार। ए मिस्त्री, ए, आपन खेत छोड़ो यार, हमरे खेत में चलो तो। तोहरे खेत में का ले जाए बाबू? यार मशीन बनाई दियो, हमार भैया हमरे चूके काल करे, कसम से खाना ना खाए देते, ना पानी पिए देते। बाबू देखो, हम गन्ना गोड़े ठेका लियान, हम जाए ना पाई बाबू। मिस्त्री से तू का कहा तो हम चलो उतना हम संभार देब यार तोहरे मशीनिया का। यार तू बनाई लिया थो। तोहार दिमाग खराब है, अच्छे अच्छे तेल लगावत है जाने हमरे गोड़े हाथे में। ए तो चल भैया बनाई दे यार, हमरे चूके काल करे भैया, हमरे कसम से कही थे। बनाई लेबो? अरे तू हमें हल्का में लियत हो, अब्बे 10 मिनट में बनाए के रख के आई थे। अरे हमरे लगे लेबरई करत हो ससुरो, कहूँ ना बनाए पाइबो तो जानत हो बेइज्जती हो जाई। तोहरे लगे लेबरई करी थे, तू जानत हो, उनके सब ना जानत है। अब्बे देखो खोल खाल के बनाए के अब्बे पैसा लेके आई थे। हाँ तो इनका रुपये से मतलब है? हाँ तो ना हो, चलो सथवा। सथवा का करे? हाँ। जब तू कहत हो कि हम अब बनाए लेबे, तब का? ठीक है, तो हम जाई। तब जाओ, तू बनाए का आओ। ठीक है। चल भैया, का खुसुर पुसुर करत हो यार? अरे, कुछ नहीं। हम गोड़ लेबे, दिक्कत ना। कहा रहे, बढ़िया से बनाए लाओ। ठीक, ठीक, चलो। चलो, एक काम और मिल गवा, चलवा उधर कमाई, हम इधर कमावे। हे भैया, हे जल्दी बनाए दे यार, नहीं बियनवा ना बोएगा तो भैया हमरे मार रही हैं हमें। अरे तू परेशान ना हो, बस 10 मिनट में हम बनाए साफ कर दी थे यार। लियो। तू परेशान ना हो, जाके अपने भैया से कह दियो पाइप फैलाओ, ठीक है? हम 5 मिनट में बना के दी थे, ठीक है? ठीक। ओ भैया, भैया। का नट्टी फारत हो? बहुत बढ़िया मिस्त्री लाने, कहा थे मशीनिया 2 मिनट में बनाई दियब ना, और तू चलो पाइपिया फैलाओ, हमहू भाभी मशीनिया लेके आई थे। ठीक है, हम पाइप फैलाई थे, और का बनवाए के जल्दी चलवाओ। हाँ ठीक है, वो चौकी एक तरह है, पाइपिया ले लियो। हाँ, हाँ, ठीक। ठीक। यह काम से तोहरे खुश हन भैया हम, बहुत बढ़िया काम कियो जौन मिस्त्री बुलाए लाए। सारे मा कुछ समझी ना आवत, काव खराब है। लाओ, यही मा फूकी, कौन पता कर ससिया रुक गए। का भो मिस्त्री, कुछ पता चला? रुक जाओ, आवत है। लागत है बन जाए भैया, पाइपिया फैलवायो। अरे पाइपिया लेके गए। बड़ा गरू है। अरे तब गरू ना रही यार, तब कौन में रही? एकर एको तार नाहीं देखात है। यम्मा तार नाहीं लागत है, हैंडिल लागत है। अच्छा, हैंडिल लागत है। हाँ, हम ना याद रहा ना। लेके आई? का? हैंडिलिया। हाँ, ले आओ हैंडिलिया तब। यार, हम इहो ना जानते कि तार लागत कि हैंडिल लागत है, अब तो फंस जाते। ए भैया, आधा घंटा से इंतजार करी थे हो, कहिया चली? का भा, तुहूँ बनवा का मशीन? ई मशीनिया हमरे हुए, घरो हमरे हुए, भैवा। अच्छा, उनके भैवा। हाँ, उनके भैवा। यह बात बन जाए भैया, बस 2 मिनट लागी, बन जाए। 2 मिनट कहि के भैया तो आधा घंटा से इंतजार करवा। हले हैंडिलिया। या हैंडिलिया मंगाए ना है ना, अब चालू कर दी थे, अब 5 मिनट में खाली बस। पैपिया फैलाएन भैया, जल्दी करवाओ। कही थे तब पता नहीं का बतावत है। काहे ना नाचत भैया? अब तू मिस्त्री हो यार, तुम्हें पता रहे चाही कि हमें पता रही? ई कई गियर का ही? हाँ। ई मशीनिया कब से गियर में आवेला? लागत है भैया पिटबे हम। वहाँ तो साफ या एका खुटिये ना खड़ी रहे, तब का होना चाहे? अच्छा, ई ऊपर करा जात है? तब का? खत्म। तू कवन मेर मिस्त्री हो यार? तो एकर बोर्डवे ना देखा रहा भैया। बा यार, एमा बोर्ड वोर्ड ना होत है। अच्छा ठीक है, तू जा, हम बनाइ लीत है। ठीक, बनाओ, जल्दी बनाओ। का करी यार, अब हमरे बस का ना है लागत, गुरुओ क बुलावे के पड़ी। इतना गर्मी लागत है। का भा यार, केतना देर लागी भैया? हमरे खेतवा में से फोने फोन करे, अब्बे हमें मरबो करिहैं। अरे बस 2 मिनट लागी, एक ठो व्यवस्था कर देतो भैया। का? थोड़ा चाय बनवाई देतो, दिमगवा ठंडाई जाए करत करत कमवा। अच्छा ठीक है, तू रुको, हम लेके आई थे। हाँ, लेके आओ भैया। ई लागत सार नाई बन पाई का? एक तो हम लाइट के मिस्त्री हन और चला हन यहाँ लोहा लक्कड़ वाला सामान बना मशीन। खत्म। ई हमरे बस का ना है। लागत है यार, ई पाइपिया वाइपिया बांधे है, एकर बीपिया लागत है लो होइ गया है। ससिया तो आवत जात है यार, का वैसन होइ सकत है परेशानी? चाहवो ना लेके आया यार, लेके आ तो मजा आवत। हेलो मिस्त्री चाहवा, देखो जरत बहुत है। अरे ठीक है भैया, हमार दिमगवा ठंड रहा ना, जरत है बढ़िया है। तो का भाई, बना मशीनिया में है कि ना है? हाँ, का कह रहे भैया? मशीनिया बना कि ना है? मशीनिया बस 2 मिनट लागी बन जाए भैया, खाली 2 मिनट बस, सबर कर लियो। यार तू तो बहनवा 2 मिनट 2 मिनट कहा तो कितना टाइम लगी यार? अरे भैया मशीन यह हुआ, हम थोड़ी मशीन होइ जाबे। यार भैया हमरे दिमाग खराब करे है और हुए। अरे बाप रे बाप। भाई, अरे पेटवा में थोड़ा जलन होए लग यार। अच्छा, हमें पता होइगा मिस्त्री का का चाही। हाँ, जान गयो ना? हाँ, हाँ, ठीक है, रुका, हम लाइत है। लेके आया हाँ? वो ना मिली, हमरे ऐसी पन्नी वाला मिलत है। अरे सब चली भैया, तू लेके आओ, खाली पेट पूजा हुए। ठीक, ठीक। कै रुपए में मिला है? बड़ा गरहू है यार। हम लोहा के पैर लगाई दी, का करे यार? हेलो मिस्त्री। ले आओ। हाँ। बहुत सही। एक काम करो, यह पाइपिया ना, या यही छेदवा में लगाए, अब फूको, अब सही हो जाए 2 मिनट में। हम तहार कमवा तो कइ देने, लेकिन हमरो कमवा कइ दियो भैया, हमरे बहुत फोन अरे तू फूको हो, ओकर बात ना करो। तो ये फूके से का होई? फूको, फूको, अब सही हो जाए, गियर लियो। बा यार, मिस्त्री कब से मशीनी में गियर लागेला? ईयर लागत है, ईयर। अरे हाँ भैया, एक बूंद लाग गए होठ में ना, तो जबनिया फिसिल गए। लियो, लियो, फूको, इम फूको, तेज फूके वहाँ। ई का गुड़गुड़ात का है? हमार पेटवा होई, फूके रहा भैया। फूक्यो भैया, हे बाबू, फूक्यो। अरे मिस्त्री, ईयर नाई लिहा है जवन फूकी था। अरे वका छोड़ो, हम थोड़ा सहारा दे दो, या हरियन के दो, थोड़ा खाली सहारा दे दो बाबू। बहुत सही। खत्म। बे यार, इस जान रहे इनके सबका आदत पिए के बदिया लेट जात है। माइन बेकार कइ दिन भैया हमरे हुआँ खेते में अब्बे जाब तो हमें लतियइबो करिहैं। स्टार्ट ही नहीं हुआ था, पता नहीं कौन मेर मिस्त्री। एक काम करी, इनके गुरुओ के बुलाए लेके आई, वह बनाई पाई। बेवड़ा वैसे ही देखात रहा, खेतवा में गए ना, हमें पता रहा। जाई वही बुलाए लाई भैया। चाहे जन मानो, बहुत गजब माल लेके आ रहा लौंडा। ऊपर वाले तहार भला करे, तू हम नीचे लौटाए हो, तुम्हें ऊपर वाले ऊपर बुलाए लिए हैं। बड़ी समस्या है साला, बताओ, 3 घंटा से हम खेते में यहाँ इंतजार करी थे कि पानी आवे, पानी आवे, अबहीं तक एक बूंद पनिये ना आवा। पता ना कौन मेर मिस्त्री हेर के लावा है। इन्हें सार के यहाँ तो हम काट डारब अगर कहूँ आज पानी न चला खेते में तो। मिस्त्री यार, कौन मेर आदमी ले आया है? 3 घंटा से होइगा, हमें मशीन नाय बनाओ भैया, हमरे खेते में बैठा हमारे इंतजार करते। परेशान ना हो यार, उसमें 2 मिनट लागत है, बनाए दीथे तुरंत खट दे। मिस्त्री आज बियाड़ा ना बोएगा ना तो भैया हमरे मार के हमें बियाड़ कर दे हैं। अरे यार, परेशान ना हो। मुदिरवा। कौन मुड़ा भरभरात रे? ए, उठ। मिस्त्री, उल्टे काहे हो तू? हम उल्टा ना हैं ससुरो, तू लेटा हो उल्टा। उठ। अच्छा, थोड़ा सहारा दे दो। सहारा दे दियो। का होइगा, होए का? मांगी ना पौआ लाई दे दिहन, हमें का पता रहा पी लीन बस। अरे यार, तोरन के आदत खराब है भाई। सही बनावे दे। चालू नाहीं भवा बाबू? नाहीं चलत है मशीनिया। अच्छा, अच्छा। परेशान ना हो, बनवाए दीथे भैया तुरंत है। मिस्त्री। का हो? हम तो कारण निकरे नीचे वाला लोहबान सुलगाई तो कौन पता हुआ से मार दे। यार, होश में तू ना आए हो। का का चक्की से मान रे? वह 11वा ओकर चक्की है ना। 11वा? कहाँ लागत है रे? खत्म। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। चालू है पे बाबू। लाओ, लाओ, एका स्टार्ट खाली ना होती ना। हाँ, हाँ। परेशान ना हो, अब स्टार्ट होन जात। बड़ा टाइट हो, बड़ा दिन होइगे लागत है ना खुला। अरे तो तू चक्कवा के नटा खोलत हो। चक्कवा में लाग है यार। तब कई चक्कवा के हुए। अच्छा। ना, ना, एकरे तीन चक्का लाग हुआ, एक ठो लोहा के। चुप रहा यार। मिस्त्री, हे मिस्त्री, यह मिस्त्री, यह किका मारो। कवन किका रे? यह। अरे किक नाहीं कहते हो का, हंडिल कहते हैं यार, बार बार समझाई तुम्हें। उल्टा ही मारत हो यार मिस्त्री, कवन मेर मिस्त्री हो? अरे यार उल्टा ना है, सीधा है यार, मिस्त्री हमन तू हो यार। अरे तू ही भैया ले बना भैया, हम जाइत है। पानी तब हम मंगवा दू बाबू तो। ठीक है, ठीक। हमें लागत है ना मुदिरवा, ये फेल होई गवा। चैन कबरवा कर चेक कर लियो। कहाँ लाग रे? ये बहन का रहा था यार? दूसर रेंच लाओ। हमें लागत है कि सब सामान खराब। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भैया पनिया। आँखें हैं मधुशाला, इस पर शेर लिखूं या गजल कहूँ। आँखें हैं मधुशाला, इस पर शेर लिखूं या गजल कहूँ। हे मिस्त्री, हम मशीन नाई, वही हुआ मशीनिया। अच्छा, अच्छा। कब से बनावत हो तोहरे लोग? अरे बना जात है, 2 मिनट लागे आओ। यमहन लागत है, हमें कचड़ा लाग गवा करिया करिया। अरे तो मशीन हो तो कचड़ा नहीं लागी और का लागी ओमे? फेस वॉश लागी? मिस्त्री। का हो? कै डिग्री है बोखरवा? कुछ समझ में ना आवत यार। मने तोहरे दुइ जने मिस्त्री हुआ। कौनो शक है? तब मने मशीनी कब से बुखार उखार चढ़े लाग? दरअसल बात ये है ना कि हम बड़ी मशीन बनाई थे, अभी साला छोट पर गवा। मने ऐसे बड़ी और मशीन आवत है? हाँ। हे भाभी, ऐसी आओ थोड़ा। अरे यहीं बैठो तो ना बनबे ना कहीं मशीन। अरे आओ जो, आओ जो, आओ। अरे यहीं बैठबो। अब मने थोड़े दिन झगड़ा का करत हो, देख ली का बोलावत है। मिस्त्री। का हो? ई बर्फा बेचाला मान कलेज पलटवा लाग है। कहाँ? यह देखो, यह है। ना रे, मन तो हवा तो ना निकरत है, पों, पों। सोहर कावा बैठी ही हो? अरे सोहर नाई गए थे, इनके लोग का कलाकरिया देखे थे। कौन है मिस्त्री बुलाए लायो है? हरामखोर, हम बुलाए लाए नहीं रे, 4 घंटा से खेत में बैठा पे पानी नहीं पहुँचा। एको नट नहीं खुला, 4 घंटा से कान को मेर बनावत। कहाँ के चार्जरवा सा? हम नहीं जानते। देखियो सांप ना। पकड़ के मुन्ना छितरा दे, ए। का बे बाबू? एक नमूना कम रहा कि दूसर तू चलायो? का हो गवा? कितना देर से बनावत? अरे यार बाबू, तुरंते बना जात है यार, काहे परेशान? ये 2 मिनट में बनावे रहे, तू तुरंते बनावत हो। अरे यार रुक जाओ, ये का कहत है, मारे दियो। सारी फेल होइ गवा बाबू ना। तो पास कौन मेर हुई? अभी सब पूरा मशीनिये बदले के परी तोका। खत्म। तो हमें तोहर का बलाए कौन फायदा बा भैया? तो बताए तो लई गए बदले के परी मशीनिया। अच्छा, एहसान कइ दियो है ना? बाबू, बात ई है ना। कहा थे कितना बुखार चढ़ा बा, मने इनके लोग मिस्त्री नाहीं हुआ लागत है। आपन झोरा झंडी उठाए लियो, चला जा, नहीं तो अब्बे तोहरे सबका मारत मारत बेड़ कइ देबे। नाहीं निकलो भाई। जैसे मशीनिया आपके नवा है, हम जौन में बनावत रहन, ई नाय लागत रहा। ये लो। अरे बाबू, हाँ फूक भैया, फूक, अब स्टार्ट हो जाता, 2 मिनट। हरामखोर, झोरा झंडी आपन बांध लियो, निकल जाओ, नहीं तो अब लतियावे लागब। निकल सारे, निकल, उठाओ। रुक जा, फूकी, कौन पता होश में आई जाए भैया। आई तो ना, पर लतियाई देबे, कसम से बताई थे, मूड ज्यादा खराब है हमार, जितना किहो ना, उससे ज्यादा तो खाई गयो। निकल सारे। का खाई लेन बाबू? अरे मने, ए, साथ ठंडा और दारू पीसी और समझ में ना आवत है तोहरे। दारू? और का? अरे राम का हम तनी भर ना छुत बाबू। और तू सार दारू के साथे साथ मेहरारू देखत हो। ना, पूछ लियो बलाए के बाबू। भैया, ई काला पट्टी का करे, ताबीज बनवाया का? निकल लियो ना, पर मार दे, मार दे, मूड खराब हो। निकल लियो ना, पर पटक के छुटराएगा। चलो जी बाबू। उठाओ सारे, उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ। मिला भाई सार, तब बताए, चार्जर वो कैसा। निकलो ना, पर लतियान, कसम से बताई थे, मूड ज्यादा खराब है, तड़पोड़ को तो। खराब हो साले। बस सारे जल्दी। भाई सब ताकत हो। हरामखोर नालायक, पता नहीं कहाँ से चला आवत है स्त्री मिस्त्री। खत्म।